आदत तहार सुधरे नाय हो, बहुत नीच कर्म करत हो पटीदार, यही मेर तुहे करे के। और वह अपने हित हमरे साथ है पटीदार। का बात हुई गई यार पटीदार, काहे गरमात हो? अरे यार, गरमाए वाली बात है यार पटीदार, तब गरमाई थे यार कि हम कुकुर काट्या है हमें। ई बताओ, जब हमरे लड़िका के बरदेखुआ आवत रहे बिया, अरे अतनी साल पा बरदेखुआ आए, और वह तू घर तक ना पहुँचाई दियो भैया, ई तुहार बुद्धि है? उनसे ई तुहे ई कौन जरूरी रहा काहे कि यार लड़का बीड़ी पियत है? तुमसे बीड़ी को बताइस? अरे हमें पता चला, ई तू न जानो पटीदार की नहीं चला थे पता। हमार मनई चौतरफा हैं, सब एक एक पॉइंट के बात बतावत हैं पटीदार। और तू यह का ध्यान रखो, तुम्हें बतावे आए नहीं पटीदार। अगर बात साबित होइगा तो हमें जान तो हम पटीदार किर्तिये चलवाई थे। और किर्तिये चलवा, तू ही पहले बताओ, लड़िका हमार चाहे बीड़ी पिए, चाहे गांजा पिए, चाहे दारू पिए, यार पटीदार, तुहार काहे अंडा फुटा जाते पटीदार? हम नहीं कहा, हमका कौन जरूरत है कहे? नहीं, तुहार ज्यादा अंडा फुटत है, नहीं पटीदार? नहीं, हमारा अंडा नहीं फूट रहे, हम नहीं कहा।